अब यक्कौ थप्पड़ मारो भर ना बप्पा का बताए देइत है, मैं ससुरार में खड़ा हूँ। और हियाँ यक्कौ झापड़ बर्दाश्त नहीं करब, पटक देब चाहे तरही रही का। साफ सुथरा बात सुन लियो हमार। वह कुल जूता नाई, मोबाइल चुराए ले रही हमार, यही से 50,000 रुपया दे दिए पड़ा है हमें। बहुत खुशी से नाई दिहन है इतना रुपया हम। और हम तोहार इज्जत बचावे खातिर 50,000 रुपया कुर्बान कर दिहन है। जब कहूँ गलती से मोबाइलिया खोल ले होती वह कुल ना, तो दुइनो जने काड़ा जाइत ही, बियाह गवन बियाह रह जात, जानते, कुछ हइये नाई, हमरे ऊपर चढ़े बैठत हैं बिना मतलब के। हम एका कुल एक्कौ सुनब नाई बिगाड़ू, साफ सुथरा बताए देइत है। यस सार तू तौआन रहे बियाहे खरती कि 1 रुपया दहेज नाई ले पायन हम, यही जल्दबाजी के चक्कर मा फ्री मा हियाँ बियाह करे के पड़ा तोहार। ऊपर से 50,000 रुपया के नुकसान बर्दाश्त करे लायक बात हइये नाई है। तनिका चिल्लातेउ ना बप्पा तो बहुत नीक रहा, तुहें तो बिल्कुल लाज लिहाज कौनो रही नाई गए है यार। ससुरारी में ठाड़ हन बे, चार मनई सुनिहैं तो काव कहिहैं, कुछ समझ बूझ के बतुआओ। मेहररुआ पाई जाए दियो हमें, हम तुहें कमाए के दे दिया 50,000 यार, माफ कर दियो दादा। तोहरे तो भूसी हइये है 50,000 रुपया कमाए लायक, उहो मेहरारू मिले के बाद कमइहैं ससुर। बहुत जने कमाने, अब तू कमाबो हम देखब। चुप्पे ठाड़ रहो ना, अब्बे मार के देहिया भर करिया कर देब, तोहार चीन्हे ना अइबो का बताए देत है। अरे राम पदारथ, हुआँ बरतियम सब लड़िका हेरत बाटे, बिदाई के महूरत निकरा चला जात बा, तू हियाँ का आए के बयम्मर नाझे हो? अरे बोलबो नास भनई के। हाँ भइया बिगाड़ू, मने बियाहवा के पहलवा तो तू मेहररुआ बिना निकसा चला जात रहो, अब मेहरारू पाई गयो तो चल के बिदाई कराओ प्रेम से, हियाँ कवन पंचायत छाँटे हो तू हो? का बताई दी कवन पंचायत छाँटे हन, या नहीं पूछो बाप से हमरे। यहाँ अकेले में बुलाए के चार पाँच झापड़ हमें मारिन है। मने ससुरारी में केहू केहू के मारत है, इन्हें समझा के लेके चला जाना है, पता नहीं का कर डाला, का बताई देत है। ना ना बिगाड़ू, कुछ करे धरे के जरूरत नाहीं है, तनिका शांति से खड़ा रहो, हम पूछित है का मसला है। कहो राम पदारथ, मने तोहार बुद्धि विवेक चराई चला गए है नास भनई के। जैसे दुल्हा बना है आदमी, एकरे बाद तो वैसे वका उमिरिया भर मारा पीटा जाए के, काहे को वका बिना मतलब साइत सगुन कह दिहो तू आ जाए। झूठै थोरौ मारेन है का सारे कहिया, जूता चोरवाई में 50,000 रुपया दया है। 50,000 मने कौनो छोट मोट रकम होत है काका? उखुरी बेच के धरे रहन, सार लइके बिलवाए दिहिस हम्मै, तब का करी, पूजा करी कर सारे का? हैं? बताओ, हमें कमा धमा के एक चवन्नी नाई है, दहेज 1 रुपया हम लाए नाई पाएन, कुल खर्चे हुअत बा आज महीना भर से, और ऊपर से 50,000 रुपया हमार सारी पानी में डार दीस, तब का करिए कर? कहो बिगाड़ू, 50,000 का रकम तू जूता चोरवाई में दे डारो, यतना बड़ा घोर फूंकन निकरो तू। साली खाली नाव खरती आधी घरवाली हुअत है भइया, वकरे चक्कर में इतनी बड़ी रकम तू बर्बाद कर दिहो। जैसे एक मेहरारू तो तू पाइन गए बाटे, दूसरी के चक्कर आजू से चलाए दिहो तू। हमें नाई करे रहा तुहें भइया। बताओ, इतने गाढ़े कमाई राम पदारथ के, और तू ऐसा लुटाए दिहो, तो मेहमान तो बनता है चार छह झापड़। अरे कुछ हमरौ सुन लेबो विधाता कि अपना धइ के हुले रहबो? वह कुल जूता के जगह ही मोबाइल चुराए ले रही हमार। और मोबाइल में ऐसा ऐसा आइटम रहा हमरे कि जब गलती से वो खुल जात तो बियाहवा होए के बदियो मेहरारू न मिलत हमें, मारा जाई तो अलगट्टे से। उहै कुल बचावे खातिर 50,000 रुपया कुर्बान कर दिया ना, ओका डराही जान लो, डराही भरन है। यही नाते हमें बख्शो, और हम आज गंगा गौरैया उठाए कसम खाए लेत है कि पहिले इनके 50,000 रुपया कमाए के पूर करब, ओकरे बाद घरे लौटब। अब छोड़ दो भइया हमें। मने मोबाइलिया में जस कवन अगिया बैताल तू भरे रहो कि वका केहू देख लिया तब इतना बड़ा हिलकांड हो जात हो? यका तो पूछबे न करो काका, ऐसा जुग जमाना आइ गए बाय कि मोबाइल से खाली वह लड़का बच्चा नाई पैदा होते, बाकी सब कुछ होत है आज के जुग जमाना में। अगर ई बात रही बिगाड़ू भइया, तब तो तोहार मजबूरी रही, तब तो दियब जायज रहा। राम पदारथ यस है कि मामला यहीं तहबह कइ देहन लाभ है, ये पहाड़ कुछ कह नाई सकते हो। अब चलो शांतिपूर्वक लड़किनी विदा कराओ, घरे पहुँचाओ। करबै करब हो चिरौंजी भइया, अब जीव के जरे जवन मूड़े परी कुल करे परी हमें। जब यस नालायक औलाद सारे पैदा होइ जाए, तो ई कुल दिन देखे खरती महतारी बाप का तैयार रहे के परत है। हमें नाई अनुभव रहा, आज से वह होइ गए। अब यस है राम पदारथ, ई शुभ साइट का समय होए। यह समय बहुत ज्यादा दुखित मन से काम न करो, नाहीं तो उमिरिया भर तुहैं झेलै के पड़ी। बिगाड़ू भैया, अब बात जहाँ तहाँ छोड़ दियो, वैसे या पहाड़ चर्चा कीन जाए घरे, चल के लड़किनी विदा कराओ फटाक से। अब तनका चेहरा पर हँसी खुशी रहे तो ज्यादा ठीक लागी। अरे अब वन्है का पूछे का, मेहरारू पाइ गए हैं, वैसा गल के गोबर भय बाटे, तकलीफ तो राम पदारथ का है। अब ओखरी मूड़ परा है त मुसरे कमन गिनती करी बाबू। चलो भैया, चलो दादा। वहीं ससुररिये में बस जाते हो ससुर, काहे के लौटि आयो तू? हम उम्मीद छोड़ दे रहन तोहार कि तू अइबो लौट के कब्बो। काहे लौटि आयो भैया? यस है बप्पा, मूड बहुत ढेर खराब है, बोलेउ ना यक्कौ शब्द ना, अब ठीक खाई भर ना, का बताए जाइत है तोहैं हम। का हो तबलदार, हरदम बुढ़ाइन के पीछे पड़ा रहबो, हद भै नहीं का। अरे अब छोड़ दियो, बियाह गवन उनके कइ दिहाओ, अब मेहरारू लड़का वाला मनई होइ गए, अब तो ओकर बेचारे के मूड खराब है, ऊपर से तुहूँ धइ के हूले हो भिन नहीं, भिन नहीं। अरे आए हैं ससुरारी से, कम से कम पानी धानी पी लेते, समझाइ लेते, तब तू बोले होते, पहुँचते धइ के नाधे हो तू बिना जरूरत के। तुहूँ काका गजब बतुआत हो, मने ससुररिया में हम बैठा रहन उनका मूड खराब करे खरती, खराब है तो खराब ना रहत। बुढ़ई भैया, बप्पा के बात के बुरा नाहीं माना जात, आयो है, चलो पानी धानी पियो, बैठो, समझाओ। ई बताओ भला मूड तोहार काहे खराब है भैया? वाह पेलई काका, तू जान पउता नाहीं हो, हमसे पूछो, उड़द चिरई पखना गिन लेत हैं चिरौंजी लाल। यस है, जेका ससुरारी में साली बहुत सुंदर मिल जात है ना, ते जात है तब तक ससुरारी में टिका रहत है, जब तक ससुरारी वाले एकदम कलप नाहीं जाते। वसे हौदी नादा खियत बारी करावत नाहीं शुरू कर देते, तब तक उ ससुरार छोड़े के नाव नाहीं लेत। यह भय है बुढ़ई के साथे, चाहे मानो चाहे ना मानो। कहो बुढ़ई भैया, बड़ा भारी अत्याचार तोहरे साथे कइ दिहिन ससुररिया वाले हो। हियाँ बताओ, अपने बप्पा का एक लोटा पानी भर के नाहीं देते कब्बो तू, हम कब्बो देखबे न किहन दियत। आ हुआँ ससुरारी में सब हौदी नादा, गोरुआरी, बछरुआरी, खियत बारी कुल करवा डारिन तुमसे कहो। अब का कह दिया, ई दुनिया जब जब आ गई है भैया। बा काका, समझते हइये नाहीं कुछु तू। यस है कि कुछ करवावत उरवावत नाहीं ससुरारी के मनई। जब साली बहुत ढेर सुंदर मिल जात है, तो वकर एक झलक पावे खरती मनई एकदम बेताब रहत है। वका खरती चाहे वका टट्टी बहावे के परे ससुरारी में हियाँ, खरहरा झाड़ू कुल लगावे के परे, उ कुल करत है, बड़े प्रेम से करत है, अपने इच्छा से। वही फेर में बाझा रहे बुढ़ई भैया अपने। ऐसा वैसा मामला नाहीं हुए, बहुत गंभीर मामला हुए। चिरौंजी काका, ऐसा दुखती रग पर हाथ न धरो ना, अब इज्जत सम्मान सब भुला जाब। हमें का बताई जाए थे, वह करब जौन नाहीं हुए के चाहिए। मने तोर बुद्धिया भ्रष्ट होइ गए सारे, दीदक पानी मरि गए, बड़ा छोट का लिहाज नाहीं रह गए कुछ। तू जाओ अपने ससुरिया में घर खाता में नौकरी करे लागो, क्यों कुछ बिगाड़ लेबो तू? या कह कर या 15 रोज से वहीं टिका रहे ससुर नहीं कहे, तब बोले वाले चुकी हैं, हैं? उनका कौन गलती है? जौन तू करबो तौन तुहें सुने के पड़ी। अच्छा, कुल बात छोड़ो, अब क्यों मजाक नाहीं करी बुढ़ई के साथे। बुढ़ई भैया, तोहार मूड काहे खराब है, का बताओ हमसे। जैसा रास्ता बेरास्ता में केहू झगड़ा झगसा होइ गए होए, रुपया पैसा कमती पड़ा होए, जवन कुछ मामला होए, हमसे बिल्कुल दिल खोल के बताओ तू। चली हमरे लोग कर मोर्चा ले भाई, तबलदार के यक्कै ठो लड़का बाटे, तू ना दो ना चार, ऐसा आसानी से थोड़ा जाए देब। ई बताओ हमें, तोहार मूड काहे खराब है? हाँ भैया बुढ़ई, जैसे ससुरार में 15-16 रोज जौने मकसद से तू रुका रहो, अगर उ मकसद तोहार न सिद्ध भय हुए, वसे मूड खराब हुए, तब तो भाई तोहार निजी ससुरार हुए, तोहार निजी साली सरहज हुए, वका तू जानो, तू समझो बूझो। वकरे अलावा अगर कौनो मामला से मूड खराब हुए, तो बेखौफ होइके हमसे कहो, हम यही लगाए चलित है। अब जब तक मामला निपट न जाई, तब तक सांस न लेब। भाई काका, अब काव कही अपने जीव का दर्द तुमसे हम। 15-16 रोज हम बड़े उम्मीद में टिका रहन, घर से बहिरे तक कुल टहल करत रहन। बस हमरे साली का एक ठो कौनो आशिक रहा, उ लौटि आए बम्बई से। अरे काका, काव बताई, कुछ पूछो ना। कमरा डाल के वहीं सजवक उ मार कुल मारिन गिराए के, हम एक ठो घूरे परिया कि देहिया भर हमार पिरात है, सांस लेत है तब पिरात है काका। ई तो बड़ा भारी अत्याचार तोहरे साथे होइ गए बुढ़ई, लेकिन एमहन गलती तोहरो है भैया। जैसा बियाह गवन होइ गए, एक ठो पाई गयो तो एमहन खुश रहो तू, अपन अपने घरे मौज से खाओ और सोओ। अब तू दूसरे चक्कर में लाग हो तो भाई अब ओकर क्यों ना क्यों मालिक तो होबे करी, ते तुहें छोड़ी थोड़ो। हाँ, बात तो सही कहत बाटे चिरौंजी लाल, लेकिन तबो तबलदार तोहें मामला के गहराई में जाए के चाही, थाह लगावे के चाही। भाई पेलई काका, हम कहूँ न जाब, ससुर जी जौन करनी किहिन तौन भोगिन। अब पाई गयो मतलब भरेक ना, खाए भरेक तो पाइन गयो होई। अब घर छोड़ के जब तू हिलो ससुरारी खरती, तो बान्हि के मारब, एका जाने रहो। हे, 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 कहाँ सबेरे सूट बूट झार के चल दिल? यहाँ आओ, यहाँ आओ। कहाँ सूट बूट झार के जाब भैया? का करी, तू का चाहत हो? दिना भर बैठ के तोहार मुँहे देखी हम, तुहें रखावा करी, घर दुआर खेत बारी कुछ जाई देखी कि न देखी? गाँव में चार मनई है, केहू बीच में न बैठब तो हमरे बलाए केहू आई? तू चाहत का हौ? यह नाहीं समझ पाइत बा सारे कहिया बियाह का कैलियन हम। मना कहा त मुड़ा पटक दे जाए कहूँ पाथर वाथर देख के। ना, ना, चुपचाप मोहारे बैठो, कहूँ जाए आवे के नाहीं है, ई होई गई पहली बात। दूसरी बात के जवाब हमें ई चाही कि जब से हमार बहिन आए है हियाँ, तब से तू ओकरे अगवा पिछवा का लुरियावा करत 24 घंटा? आय? हमरे तोहार पेट नाहीं भरत, तू ओकरे पीछे काहे परा हो? आय, बताओ, यका हमें आज जवाब देके तब तू मोहारे पर से जाबो जहाँ जाए के। तोहार हमरे बहिन में का इंटरेस्ट है? नाहीं भैया, हमें कौनो इंटरेस्ट नाहीं है, तोहरे बहिन से तो कौनो हमें मतलबे नाहीं है। कहे के मतलब ई है कि जैसा अब नए मॉडल का मोबाइल, गाड़ी, ई सब सभे चाहत है कि जब हाथे आवे तो एक आध दाईं कुछ ना हुए तो टेस्ट ड्राइव ले लिए, चेक कर लिए। वह रहा मन मा विचार, लेकिन अब तू भाँप गई है तो यह कोई चक्कर में हम नाहीं हन, यही से तो घर से निकल के जाइत बाय। ए तबलदार के दमाद, एक बात का जान लो, हमार तुमसे पूरे नाहीं हुआ थे, टेस्ट ड्राइव लिया है, दोबारा जो तू देख लिहो ना ओकरे तरफ, तो तोहार हम खलरा निकोल लेब, का बताई देत है। घटियाही के कौनो सीमा ही नाहीं है, टेस्ट ड्राइव लिया है, हमें का करे का बैठाई है? नाहीं, कहे के मतलब तू समझती हो, हइये नाहीं कुछ, जैसे हमार साली तो हुए, तो कहावत कही है, आधा हुअत है हमार, तो और कुल नाहीं, लेकिन आधे महिया तो हिस्सेदरिया हइये है, तू वहू खरती रिसही पर जात हो। अरे हंसी मजाक मसखरी चलत है थोर बहुत, तू झूठे रिसही ना परा करो। जानियो, वैसे थोर बहुत जैसे हमार उनका रिश्ता यही मेर है कि हंसी मजाक थोड़े कह देत है और कौनो बात नाहीं है, गलत नाहीं सोचित हम हरदम। तोहरे हम रग रग से वाकिफ हन, केतना तू सही सोचत हो, केतना गलत सोचत हो, यका बहुत अच्छी तरीके से समझ गए हन हम एक साल के अंदर, ठीक है? मजाक तो बहुत बड़ी चीज होइगा, जो तू आज के बाद देख लिया है ना, तो तुहें हम बहुत मार मारब, इतना मार मार दियब कि पूरी ठंडी तू बैठ के हरदी और दूध पीबो, बताए जाइत है। ई तो साफ है साफ जबरई हुए तोहार जबरदस्ती। गलत बात है ना, तब उन्हें तू बलायु का करे रहा हियाँ कहिया? ना बलाए होती, ना हम देखे सुने होइत, ना हमार बात बतकही होत। हियाँ घर मा बलाए के ओकरे बाद में हियाँ तू इतना बड़ा बड़ा हमरे ऊपर प्रतिबंध लगइबो तो भाई बात बर्दाश्त के बहिरे है कि तो उन्हें तू पठाई दियो है लगा रे, ना रही है, ना उन्हें हम बोलब, ना उनसे मजाक करब, ठीक है ना? सामान्य रही है भैया तो थोड़ बहुत तो हंसी मजाक होबे करी। का होइगे जीजा, बड़ा बोलचाभर हुअत है, हम्मे खत्ती झगड़ा करत बाटे दुनो जने का? यह मेर बात हुए तब न हुए, हम्मे पठाइन दियो, लड़ाओ ना तोहरे दुनो जने हम्मे खत्ती। हमें का बिल्कुल ना चाहित कि हम्मे खत्ती झगड़ा झंझट हुए कौनो मेर मा। अरे नाही चंपा, तू झूठे परेशान हुए, तो तुहरे खत्ती नाही झगड़ा झंझट हुए। अरे ये तोहरे बहिन जवन है, ये हम्मे चौबीसों घंटा गियर में ले रहा थी ना, इनका मन रहा था कि हम घर ही में रही बैठा, कहूँ निकरी पकरी ना, कहूँ केहू से बातचीत ना करी। यह थोड़ बहुत बात कहानी होत है, कौनो बात ना, तू हिलव ना। तुहे खातिर काहे झगड़ा होई भैया? तू इतना नीक बाटू कि तुहे देख के राम दे करेजवा तक तर होइ जात है हमार, तुहे खातिर झगड़ा काहे हम करब?